चलिए मम्मी जी, यहाँ पे क्या कर रही हैं? चलिए ट्रेन में बैठिए। क्या हो, किसका इंतजार कर रही हैं आप? हाँ हाँ, रुक, चलित है, रुक जा, काहे जल्दियान है, कहूँ चला जाई ट्रेन में भाग के? तो क्या मम्मी जी, वो आपके लिए इंतजार थोड़े करेगा कि आप जब बैठेंगी तब वो चलेगी? वो चल लेगी अपने समय पर, यहीं खड़ी की खड़ी रह जाओगी, नहीं तो जल्दी से चलो बैठ लें। हाँ हाँ, रुक जा थोड़े देर, अब बस चलित है, बैठित है, यहाँ रहे खातिर नाहीं आए हन, अब रुक जा, चलित है। ये बुढ़िया इतना खड़ूस है कि क्या बताएं। अभी कह रहा हूँ कि बैठ जाओ, बैठ जाओ, लेकिन नहीं बैठ रही है। अभी ट्रेन चली जाएगी तो यहीं पे लटक जाएगी, पता नहीं किसका इंतजार कर रही है। और देखो कौन से कपड़े पहने हुई है, लहंगे पहने हुई है। मुझे तो कहती रहती है अधनंगिन, अधनंगिन, लेकिन अपना देखो क्या पहनी हुई है, लहंगे। लोग सही कहते हैं, अपना नहीं देखते, दूसरों का पहले देखते हैं। चलिए मम्मी जी, किसका इंतजार कर रही हैं? चलिए ना। नैहरवा जाए खातिर बहुत उतावली रहत ही, ससुररिया में रहे खातिर इनका दम घूटत है, प्राण निकलत जाल है। नाई कि थोड़े देर रुक जाई, और फिर ओकरे बाद, और ये दाई जात रहन ट्रेनवा में बैठ के बम्बई, अब बैठे बैठे हमार हूँ दम घुटे लाग, तो ही नाते अब की सोचे हैं कि बाहर में थोड़े देर खड़ा रहबे, तो का तवान है तू, रुक जा, यही लगवे नाई चला जाई ट्रेनवा, अब्बे जाई तो ओकरे बाद बैठा जाई। मम्मी जी, वो ट्रेन है, कोई आपके गांव का बस नहीं है जो आपको कहेगा आओ जीजी बैठ लीजिए उसमें। ये नहीं कहेगा, वो अपने समय पे चल देगा। आप क्यों समझ नहीं रही हैं? जब से यहाँ पे आई हैं तब से कह रही हैं 2-4 मिनट रुक जाओ, 2-4 मिनट रुक जाओ। हैं? पता नहीं किसकी वेट कर रही हैं आप। हमारा तो सर दर्द करने लगा, पता नहीं आपका मुंह दर्द करने लगा कि नहीं ये कहते कहते। और मुझे ये नहीं समझ में आ रहा है तो आप किसका वेट कर रही हैं? पापा जी से आप तो मिल आई, आजू बाजू वालों से मिल आई, सबसे भी कह आई कि मैं जा रही हूँ पतोहा के नैहरे, लेकिन आप किसका वेट कर रही हैं तब से? हैं? दिमाग खराब करके रख दी है आपने मेरा। ये अधनंगिनिया, अधनंगिनिया, हमरे ऊपर देखे रौब ना झाड़े, भल भेस ते अपने नैहरे जात है, हाँ? रौब झाड़े ना हमरे ऊपर, नाई तो तोर अँखिया ना सुज्जा से फोड़ देबे, ई जाने रहे। हमरे आँख निकाल के हमें ना दिया, जाने? और जौन गुस्साए गुस्साए बोलत है। हमार जब मन करी तो हम बैठब ट्रेन में, तोर मन करे तो ते जा यहाँ से भाग, ते जा बैठ वहाँ, वहीं मर, हमसे नाई मतलब। तो आप यहीं खड़ी रहिए, मैं जा रही हूँ, मैं जा रही हूँ बैठने वहाँ पे। हाँ, आप खड़ी रहिए यहीं पे, इंतजार करिए, आप जिसका इंतजार कर रही हैं। मुझसे तो खड़ा नहीं हो पाएगी, मैं नहीं खड़ा हो पाऊंगी। आप तो खड़ी रह सकती हैं, क्योंकि आप गांव में रहती हैं तो सड़क के किनारे खड़ी होके यहाँ इधर उधर की चुगली करती रहती हैं, तो आपकी आदत हो गई है, लेकिन मेरी आदत नहीं है ये सब। हाँ, आप खड़ी रहिए यहीं पे। काव कहे रे हमें? ए, काव कहे भतार काटी नहीं के? काव कहे? हाँ? हम चुगली करी थी रे? ते तोर इतना हिम्मत होई गया कि ते हमें ये का कहा? अरे अँखिया तोर निकाल के ना, ऐसे जो लड़के छोटके हैं गोली खेलले, वैसे हमहूँ खेलब। ई जाने रहे जो हमरे ऊपर ई का कहा थे। तब आखिर आप क्या कर रही हैं यहाँ पर खड़ी होकर? खड़ी होकर क्या कर रही हैं? चाय गरम चाय, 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 चाय ले लो चाय। ए माता जी, चाय लीजिएगा? चाय ले लीजिए, दिमाग फ्रेश हो जाएगा मेरा चाय पी के। चाय, चाय। ये दहिजरा का पूत, माता जी होइहैं तहार मेहरारू, हम तोका माता जी देखाइत है, हाँ? हम तोका माता जी देखाइत है, ते हमें माता जी कहा थे? दहिजरा का पूत नहीं के, चाय बेचत है, चाय, चाय, यहाँ दिमाग खराब है हमार। जाने दो नहीं, एक टकलुआ तहार है, जौन टकलुआ बजाए ढारब। आई चाय बेचत हो, ई कपड़ा उपड़ा नहीं तोहरे आटत है, किसका नाम है कपड़ा उपड़ा पहिन के चाय बेची, वैसे निकल गई हो। अरे माता जी, आप गुस्सा क्यों कर रही हैं? अरे ये दहिजरा का पूत नदिया गाड़ू, तू हमें फिर माता जी कहत हो, हैं? अब बस तोहार रुक जाओ, चहवा आवा कुल उठाए फेंक दी थे तोरे मुँहा पे, तो ते सुधर ही जाबे, तो सही बोलबे। सही तो कह रहे हैं, माता जी नहीं लग रही हैं, तब आप क्या लग रही हैं, हैं? माता जी नहीं लग रही हैं, तब क्या लग रही हैं? उम्र हो गई 55 की, लेकिन अभी बातें कर रही हैं बचपन की। देखो ये जवान लग रही हैं, लहंगा पहन ली हैं तो क्या जवान हो गई हैं? वैसे ही तो रहेंगी। सही कहा थिउ बहन जी, ये माता जी हिन, माता जी तो कही जाई और का कही जाई। अब दहिजरा पूत तू नाई बचबो, तू बचबो नाई। तो फिर माता जी, माता जी, पहले ई अखबिनिया के बारे में देखा, तुम्हें पहले हम देखे थे। दहिजरा का पूत नहीं का तू माता जी हमने कहा था। अरे ये भैया, भाग लियो यहाँ से। ई लागत ही मोटकी बहुत तेज गुस्सान है। भागो यहाँ से, नहीं तो चाहवा वो मुँह फेंक दी तो आज का कुल सत्यानाश होइ जाई। कहाँ भागत हो ये दहिजरा पूत, कहाँ भागत हो? रुको, रुक, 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 तोर खटिया निकले, रुक जा, रुक। क्या मम्मी जी, आप भी गंवार, यहाँ पे स्टेशन पे आके क्या गाली बक रही हैं? जब देखो तब दिमाग खराब करती रहती हैं और बेइज्जती कराती रहती हैं मेरी। मैं इतनी स्टाइलिश कपड़ा पहनी हूँ और आप भी लहंगे पहने हुए, तब भी आपको तमीज नहीं है बोलने की। जब देखो तब वही गांव देहात की भाषा बोलती रहती हैं। ये अखबिनिया, तो का कही रे? आय? वो हमें माता जी कहा था तो हम शांत रहब रे? आय? शांत रहब? आज हमें कोई परेशानी करत रहत है। एक तो ते परेशान करत है, एक मिला ई आई गया रहा, ई परेशान करत रहा। ये हमें जैसे लागत है तोर भाई रहा एकदम, एकदम वैसे जैसे ते परेशान करे रहा हमें जैसे आई के, वैसे इहो जब से आया रहा तब से परेशान ही करत रहा। सगे भाई हो, अपने महतारी के लगे फोन लगा के पूछ ले, कहूँ तोर भाई वाई नहीं रहा जो बिछड़ गया है, आज चाय बेचत है। खबरदार मम्मी जी, अगर आप मेरे परिवार के बारे में ऐसा कहा तो वो मेरा भाई नहीं, वो आपका बेटा होगा, वही चाय बेचता होगा। मेरा नहीं भाई वाई है, चाय वाय बेचता होगा। मेरा भाई तो बड़े शोरूम में काम करता है, शोरूम है उसके पास, वो ये चाय वाय नहीं बेचेगा। हाँ, हाँ, देखी थी, बड़ा शोरूम है। हाँ, वह का नाम है, छोट का दुकान है ढाबली है, वहीं में दुकान करे है, शोरूम है। अरे मम्मी जी, वो शहर में ना उतने छोटे से दुकान को जान जो बहुत बड़ा कहते हैं, जानती हो कि नहीं? हाँ, ये गांव में रहते हुए कुछ बाहर नहीं गई हो, जान थोड़ी पाओगी बस। हमको पता नहीं बहन कहाँ रह गई। हाँ, इंतजार करी थे, नहीं, नहीं तो इनके अब्बा अखबिनियों का अखबिनी निकाल लेते, लेकिन का करी, उन्हें तो इंतजार करी थे, नहीं इन्हें बताते न अब्बा हम। तो क्या हुआ मम्मी जी, क्या डिसाइड किए आप? बैठ रही हैं कि नहीं बैठ रही हैं? हाँ, कि जाई मैं? मैं तो जा रही हूँ, मैं नहीं रुकूंगी। हाँ, अब आप यहीं खड़ी होकर जिसका इंतजार कर रही हैं, करिए, मैं तो जा रही हूँ। कहूँ नहीं जाए के बा, आवत ही हम दोनों, रुक जा, मिल ली तो जाए चली। हाँ, इन्हीं कुल के इंतजार करत रहन। ओह my God, मैंने तो सोचा किसी बड़े लोग का इंतजार कर रही हैं, कोई बड़ा खास ही होगा, और ये दो चूहियों का इंतजार कर रही थी। ये मम्मी जी और भी हैं, इन दोनों से भी गांव में नहीं मिल पाए, यहाँ स्टेशन पे क्यों बुला ली, और बेइज्जती होगी। अरे हो जिज्जी, ई का पहिन के जात हू अपने पतोहिया के नैहरवा में? लहंगा पहिने है। पहले तुहन कुल ई बताओ कि दुइ तीन रोज के पहले हम तुहन कुल के बताए दिए रहन कि तुहन कुल आए स्टेशनवा तक हमें छोड़े। स्टेशनवा तक छोड़े दूर के बात है, तुहन कुल घर ही देर में निकले, हमरे लोग यहाँ कब्बे नहीं पहुँचे हैं। इंतजार करी थे कि अब्बे आवत हैं, अब्बे आवत हैं। खड़े खड़े हमार गोड़ दर्द करे लाग, लेकिन तुहन कुल नाई देखाई परियो। अरे जिज्जी, तो गोड़वा तहार दर्द करे लाग रहा तो गए होतू, बैठ गए होतू, का करे बहरवा खड़ी है? और कुल बात छोड़ो, ये तू का पतोहिया नैहरवा का पहिन के जात हो? लहंगा चुनरी? अरे भतार काटी लुअर, उ विदेश हुआ, विदेश में इहे कुल कपड़ा पहिनत हिन। ऐसे सब रहा ले, क्यों केहू कुछ नहीं देखा कहत। ऐसे सब रहा ले, हमहू नहीं जानत रहन। ये हमार पतोहिया अखबिनिया इहे बताइस है, हाँ, कि मम्मी जी ये कपड़ा पहन के मत जाइए, यही पहन के चलिए, बहुत बढ़िया रहेगा। और वो सब कपड़ा मत पहनिएगा। तो बहनी हम ये हमें नीक लाग, ये हम पहन लिए हैं। अरे तब ये जिज्जी, लागत है पतोहिया नैहरवा जात हो, ताऊ लुगवा गुआ सड़िया ये भुलाए जाबो पहिने के हमें लागत है। अरे ये ललका जिज्जी, जिज्जी तो बाद में देखो, जिज्जी पतोहिया के देखो, सफर करत ही ट्रेने में कि कहूँ जात ही टूल उल पे। हाँ, नैहरे जात ही कि टूल उल पे जात ही कहूँ। देखा तू टंगरी देखाए देखाए खुल्ले कवन कपड़ा पहन के जात ही। या का अखबिनिया कोनो शर्मे नाई है। हमें लागत है बनवारी भैया के इनके दोनों जनी मुँह छुतरुआई दी हैं, नकिया कटवाई दी हैं। ये हम बड़की जिज्जी लहंगा पहने हैं और ये पतोहिया देखत हो आधे टंगरी देखाई के जात ही नैहरे, यही मेरुआ चली। हाँ हो दखनैया, लागत है कहे परी जिज्जी से इहो बतिया, बिना कहे पची नाई बतिया, हमरे लोग के रस्तवा भर में सोचत जावा जाई, कह दिया जाए तब ठीक है। अरे तब ये जिज्जी, तू लहंगा पहने हो, तहार पतोहिया देखत हो, आधे टंगरी देखाए, मोट मोट खड़ी ही स्टेशनवे पे, सब देखी यहाँ काव कही। ओए आंटी लोग, आप लोग तो देहात के देहाती रह जाएंगी। आप चलिए मेरी नैहरे, आपको पता चल जाएगा कि यहाँ पर कैसे कपड़ा पहनती हैं, तब फिर उसके बाद आप लोग को पता ही चलेगा। हैं, आप लोग परेशान करती रहती हैं। अब मम्मी जी, आप चलिए, आप किसका वेट कर रही हैं? अब ट्रेन क्या आपको गोद में बैठा कर ले जाकर सीट पे बैठाएगा कि आप चलेंगी? हाँ, हाँ बहिनी, चल। ए, दखिनैया ललकी, जाइत है रे, तुहन कुछ ख्याल रखे, फोन लगावा करी बहिनी लोग। हाँ, ठीक बा, जाइत है। ये जिज्जी, विदेशवा जाए के पतोहिया नैहरवा, हमरे लोग के भुलाए ना जायो। हाँ, हमरो लोग के लगा तू फोन लगावा कर, मान ले हमरे लोग भुलाए जाए तो फोन तो लगाए दियो, भुलायो ना बहिनी। हाँ जिज्जी। अब भाई भतार काटी, कोई कतना एक्टिंग करत हो रे? हम जानी थी तुहन कुल तो और खुशे होबो। हाँ, कि दोनों जनी हो, अब खाली अब यहाँ से वहाँ चुगली लगेबो, अब हम आइए नहीं। नहीं जिज्जी, तोहरे बिना सून लागी। हाँ, सूने लागी, जल्दिए चली आयो। अरे ये भैया बहिनी लोग, हाँ, अब जिज्जी जात हिन पतोहिया नैहरवा, तब तोहरे लोग वीडियोवा के लाइक कइ दिहो और कमेंटवा कइ दिहो, और हाँ, सब्सक्राइब करना ना भुलायो, सब्सक्राइब कइ दिहो। हाँ।